एन्हन का छोड़ के। का रे कलुआ, तुअर माई कहाँ गए? कहूँ देखाती नाई ना, तोन्हने दूनो मिला हया घरा। हमार माई गए मजूरी करे दादी। का कहत है रे कलुआ, मजूरी करे? हाँ दादी, मम्मी हमार मजूरी करे गए हैं। अब हमका कहिन पढ़इ ना जाया, यही दुआरे बैठी के अब घर रखाया, अब कोयली के देखा। आही रे मोरी मैया, देखत यह बहिनी, अबहीं अलगाने दसौ दिन नाई भवा, आ मजूरी करे जाए लागिन नानी। रे बूढ़ा दखिनाही वखिनाही तो कहिए से जाथिन मजूरी करे, तुहैं आज पता चली? अरे नाही चटकीला बहिनी, हम नाई जानती रहेन। ए बूढ़ा रोजे तो जाथिन गेदहरवन का छोड़ के। जब से अलगे भए हैं तब से कलुआ के पढ़े के नाई पठए हैं, यही गेदहरा खेलवावथिन। आही रे मोरी मैया, देखती रही चटकीला बहिनी, एकमा रही घुघुट्टा हो, त घर से बहिरे नाई निखरे के पड़ता रहा। उहै चूल्ही चौका भले कइ लेती रही, बहिरे के टहल एक्कौ नाई करे के पड़ता रहा। कि त यही कटिया बिनिया के दिन में चली जाती रही एक आध दुई घंटा की ताई खेते बारी। अरे बूढ़ा, अब तौ नदियावा वही परवा जाथिन मजूरी करे। आही रे मोरी मैया, देखियो बहिनी, अलगे हुआ त देरी नाई भय, नानी यही परवा से लइके वह परवा ले मजूरी करे जाती हैं। एकमा रही त अपने न खेते में नानी मर जाती रहिन करई में। करी मेहरारून का भला हुए। कहाँ बहिरियानी हू बूढ़ा? अरे चटकीला बहिनी, मूड़ बहुत जोर हमार पिरात रहा, तो जाती रहन वही चमेलिया का बलावे। कहन जाई बलाए लाई, हमरे मुड़वा तिनचित तेल ठोंकि दिए, बहुत जोर मुड़वा पिरात बाय। बड़ा बढ़िया मीजत है, बे मीजि दे त मिटि जाए। अब भला कहा बहिनी, हम चली आयन ये हरिया, नाई देखबो न करी कि गेदहरवा अकेले है। अरे भतार काटी न कब दाई कहे होतिन कि अम्मा गेदहरवन का देखियो, त हम देखिती ना। अरे का करबू अम्मा, आजकल के मेहरारू अपने घमंडन चूरी रहत ही, त का कहिहैं। अच्छा ठीक है बाहो चटकीला बहिनी, जाई देखी चमेलिया के बलाई ली, चले मुड़वा मीन दिए हमार। त फिर अम्मा चलत हई, हमहू वहीं कहीं चली जाब। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? आही रे मोरी मैया, देखत यह चटकीला बहिनी, जेकरे नाक पोंछे के सहूर नाई ना, उ खाना बनावत बाय। हाँ बूढ़ा, सही कहिउ, देखत तो हई। का रे चमेलिया, तुअर माई कहाँ गए? हमार मम्मी मजूरी करे गए हैं दादी। अरे मोरी बहिनी, सुनी हो चटकीला, एनहू मजूरी करे गए हैं। हाँ बूढ़ा, देखत तो हयू। का रे चमेलिया, त खबवा बनाई लेबी, बैठी है बनावे। हाँ दादी, बनाई लेब, हमहिन त रोजे बनाई थी। देखतिया हो चटकीला बहिनी, एकमा रही भतार काटो, तब अपने बिटिया से एक लोटा पनियो नाय भरुआवती रही। रे बहिनी, ज्यादा काव कही, झाड़ू तक नाय लगावे दियती रही अपने बिटियवा का झाड़ू। बहिनी, हम अगर कहि दी कि चमेलिया पानी ले आवे, एक गिलास दई दे, तब ललकी भतार काटी बरि के राखी होई जाती रही, राखी। भतार काटो कहे कि पढ़े लिखे के नाई ना का, उ पढ़े लिखे ना, तुहका दिन भर पनिये पियावे। हाँ, अब देखती है बूढ़ा, दिन भर मजना, सैतना, बनौना, खवौना कुल करवावती है। चटकीला काकी, हमही गोबरा बहाई थी, हमही घसिया लावे जाई थी भैंसिया की ताई। आही रे मोरी मैया, देखती है चटकीला बहिनी, हमरे पतोहुन का दशा, गेदहरन का छोड़ छोड़ भतार काटिन मजूरी करे गए हैं। हाँ अम्मा, देखत तो हई। अरे बहिनी, एकमा रही त भल टड़वारिन बनी बैठी रहती रही सब जनी। जब से अलगे भए हैं तब से नसिया ढील होई जाती ब्या की एक जनी कहे। अब का बताई बहिनी, आए तो रहन चमेलिया के बलावे मुड़ मीजे की ताई, लेकिन ई तो चूल्हिए में हली बा अबहीं। जात हई अपने ठुआ के ठाँकि लियब। अब हमरे ई नाई समझ में आवत बा, एन्हन का कवन जरूरी रही मजूरी करे जाए का? एतना एतना रुपया हमार बेटवा कमात है, अतने में एन्हन के गुजारा नाई हुअत बा भला। ऐ हई भतार काटिन हमार नाकी कटावे। ई कहती है बूढ़ा, अब्बे जे देखे काव कहे, फलानी पतोहिए मजूरी करे आवत हिन। जा बहिनी, काव बताई, नकिया कटाई लइहैं भतार काटिन, एकदम हमार इज्जतिया लइ लइहैं, लइ। का जानी कहाँ गए हैं ई नानिन, काई के करे खेते में। अरे बूढ़ा, जनतू नाय, गजोधर के खेतवा में तो गए हैं गोहूँ ढोआवे। बहिनी, गजोधर प्रधान के हमा? हाँ, हाँ बूढ़ा, हाँ, वनही के हमा। अही रे मोरी मैया, बनवरिया के दादा से उनका बहुत भारी पहचान बाय। अगर पता पाए जइहैं कि एनही घर का पतोह हुए, तब तो हमार नकिये कटि जाए बहिनी। चला देखाई बूढ़ा, वही ढोतिन होइहैं वही खेतवा में। अच्छा चल चटकीलिया देखी तो। ए बूढ़ा, वह देखा आवती हैं तीनों जनी। हाय दैया, बैरन होई गई ससुइया। अरे हाय दैया, बैरन होई गई ससुइया। साग भात नुअन रोटी हम सब खाई। साग भात नुअन रोटी हम सब हाय दैया, मुर्गा भात काटै ससुइया। हाय दैया, मुर्गा भात काटै ससुइया। हाय दैया, बैरन होइ गई ससुइया। हाय दैया, बैरन होइ गई ससुइया। ए बड़की जिज्जी सही कहती है, जब से बुढ़िया अलगुआई दिहिस, तब से राम धै कहियो मुर्गा मछरी खाइन क रोजी नाय भय। सही कहती है हो ललका बहिनी, जतने में एक दिन मुर्गा मछरी आए, वतने में तो एक हफ्ता क सब्जी आए जात है। आगि लागै जाए बहिनी, सोचे रहेन अलगाए जाब त नीक नीक बनाउब खाब। त बहिनी, अब तो नूनौ भात नाय जुहाए मिलत बा सोझे। तब तउ कहत रहन बड़की जिज्जी, अलगे ना हुआ। जबले बूढ़ा है तबले खरीद खरीद लावै दिया, खवावै, अपने सब बैठे बैठे खाई। बोला त मानिउ नाय तोहरे दूनो जनी, तोहरे दूनो जनी उछरी रही अलगे हुए के ताई। तोहरे सब जनी की जाति हमहू क अलगे हुए के परा। अरे घुघुटाहौ भतार काटौ, हमेशा नाय जानती रहन है कि बुढ़ंची कुल धना लइ ले, अपने सबका कुछ दियबै न करे। हम त सोचे रहन मजे से आपन हिस्सा खेत मिल जाए, आपन हिस्सा घर मिल जाए, आपन हिस्सा गोरू बछरू मिल जइहैं। बढ़िया रानी बन के बैठी रहब, मजूर लगाए दियब, कटिया बिनिया कइ लेइहैं। रोज भैंस दुहब एक एक बाल्टी दूध और मजे से पियब। जवन बहिनी, ये सब होइगा कि बुढ़िया कुछ नाई दिहिस। कुल सपनवा माटी में मिलिगा बहिनी, माटी में। ए बड़की जिज्जी, अब त ई दशा होइगा बा कि बिना मजूरी केहे खाइन का नाई मिले के बा। आगि लागे हो ललका जिज्जी मजूरी और धतूरी। यही घामे में सुबेरे से लइके संझा ले गोहूँ ढोआवत है और मजूरी दई है खाली 150 रुपया। 150 रुपया में काव मिलत है? राम दे तोरे सब जनी की जाति हमरा गति होती बे, नहीं तो हम बुढ़िया के हमरा रही होई तब भले रहा। अहे, अघाय गई तीनों जनी। मोरी बहिनी, ई तब जैसे हमार बुढ़िया बोलती बे। हाँ, हाँ, तोहार बूढ़ा हुई मोटकाओ। अलगे हुए के मजा ले लिया तीनों जनी खूब। बहुत उछरती रही हो, अलगाई की ताई। हिरे मोरी मैया, ई बुढ़िया के बताइस दादा कि हमरे सब गोहूँ ढोवत हई मजूरी पे। बड़की जिज्जी, और के बताए, इन्हीं चटकीला भतार काटो बताए हई है। अहे चटकीलिया भतार काटो, ये मिले अकेले में तब इनके बताई। ए हे घुघुट्टा हे, हरिया कहाँ मुँह के है? हम चिन्हत ही नाहीं है तुहका। भतार काटो, मुँह लुकुआवती है, मुँह। का मुँह लुकुआवे के बा बूढ़ा? का बिना केहे खाए का मिले? अच्छा मोटका, ऐसे एक्कम रहतू त सोचतू त काहे के घरे बिगड़त? ए बहिनी, देखती यहाँ केतना बड़ा बड़ा बोझ लइके जाती हैं। अरे, जैसे लागत बा खेतवा भर के गौंहा एक्के दाईं बांध लिहे हैं। पौती त पहाड़वा उठाई लेती बहिनी, पहाड़वा मोटकाओ। बहिनी अकमा रही तब देखती रही कैसे ढोवती रही। दुई लेहना के बहिनी एत्ते एत्ते बोझ बांधे, आ वही एतने में गरुआए जाए सब जनी। अब देखती है, पावे त पहाड़वा लाद लिहे, भतार काटियो। हल मजा केहे रही एक्के में तीनों जनी। अब चला बहिरे बहिरे पटका तीनों जनी, तब पता चले। हाँ?